बड़की जिज्जी हो, हे बड़की जिज्जी, आए, बड़की जिज्जी आए है नी, नैहरा में भैया दूज मनावे, तो जाए लगी है तो नियक चार का करे मंगवाई का रहत ही नी। ए तो नियक चार तू से मांगी है जिज्जी, मझिलकी जिज्जी से मांगी है, हमहू से मांगी है। हाँ, हाँ, देवरनिया, अरे वहमन तो बड़की जिज्जी बहुत तेज हइये है नी, वका तो मंगवाई करी है नियक चार। अरे बूढ़ा से लेई है, अब बूढ़ा देई है, अरे कुछ पैसा रुपया देई है, कुछ धोती कपड़ा देई है, और कुछ खाए पिए वाला चीज लाई के धरे हुई है बड़की जिज्जी की ताई, बूढ़ा वका देई है, और जानू दक्षिणा हो बहिनी, और हमहू से नियक चार मांगी है, और बहिनी तुहू से नियक चार मांगी है, और ललकियो से मांगी है नियक चार, तब वही लागे गरु गम्हीरे जइहैं, जइहैं जाए तो दुइ चार महीना कुछ खरीदे के ना पड़े बहिनी। और ऐसे है जिज्जी आवत ही त करत ही, चाहे जब आवत तब है। और देखा तो पंचमी के अइहैं तो वैसे सबसे मांगत ही, कहूँ बर्तन मांगी है, कहूँ बटुला मांगी है, केहू किहाँ बाल्टी मांगी है, केहू किहाँ लोटा मांगी है, केहू किहाँ कुकर मांगी लेंगे, केहू किहाँ थरिया मांगी है, केहू किहाँ कटोरिया मांगी है। ऐसे पूरा दुइ चार घर जतना है अपने सबके किहाँ मांगबै करत ही, मांगती रहत ही। या बड़की जिज्जी, तो कहि दिया चले, बड़की जिज्जी मंसूरिया धना तैयार बा, कटवाई लिए तो वही लागे जइहैं। आ जैसे कलिया आइन भैया दूज मनाइन, आज वो वही तक कटी की आइन, आ कहि दिया दुइ दिन और टिके मंसूरिया धना कटाई लिए, तो वही लागे जइहैं, अपन सब रह जाए तो दवाई लिया जाए। हाँ, हाँ, फुरे देवरनिया तहीं तो बहुत बढ़िया बताइस। चल, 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 जिज्जी से कहि दिया जाए, अब दुइ दिन रुके, अपन मंसूरिया धान कटाई लिए तो वही लागे जइहैं। हाँ, खाली लइके लाद के जाइन ताई मुँह पाए रहा थी का? का कमावा नहीं कराए सकती? अरे, जब बहिनी गोहूँ लइ जात ही, सरसों लइ जात ही, चाउर लइ जात ही। हाँ ललकी, चल कहि दिया जाए कि मंसूरिया धान कटाई लिए और खेत बना बाटे। अब दुइ दिन तीन दिन रुक जाए, जब आए हैं तो काम करवाई लिए। आ ढोए ढोए लइ लेके जात ही, कहूँ आलू लइ जइहैं, कहूँ लहसुन लइ जइहैं, कहूँ गोभी लइ जइहैं, बंधा लइ जइहैं और धनिया लइ जइहैं, सब चीज तो लइ लइ जात ही। जिज्जी यहीं से ढोए ढोए लइ लइ जा, ढोइया मारे ना दे रहा थी। और का जिज्जी, जब कुल चीज बड़की जिज्जी ढोए ढोए यहीं से लइ जात हिन, खात पियत हिन, तो रोक लिया, रोक लिया जिज्जी, कहि दिया कि दुइ तीन दिन रुके, और धनवा कटाई दिए, ओकरे बाद आलू बोआई लेइहैं, ओकरे बाद लहसुन बैठवाई देइहैं, और राजमा बैठवाई लेइहैं, मुरई बैठवाई लेइहैं, और का कहत हिन जिज्जी, सब्जिया वाला मटरिया बैठवाई लेइहैं, और जल्दी हो जाए, कई जनी रहा जाए तो, और चला, चला जिज्जी, कहि दिया जाए। रोक लिया जाए भाई, जाए ना दिया जाए जिज्जी का। हाँ, नहीं तो जब जाए लगी है तो इतना बड़ा मुँह फैलाई है, हमका साड़ी दइ दिया, और हमका स्वेटर दइ दिया, हमका साल दइ दिया, ठंडी आवे वाला बाटे, और का कहत ही, हमका पैसा दइ दिया, और भैया दूजिया में आए हैं, हमका नियक चार चिन्ह दइ दिया, चाहे पायल दइ दिया, चाहे गटई महके दइ दिया, चाहे काने महके दइ दिया, चाहे नाकी महके, सबसे मांगती रहा थी। चला, चला जिज्जी, अब्बे आई हैं, अब्बे आवती नहीं होइहैं, कहूँ होइहैं, अब्बे कहि दिया जाए, चला धान काटे चला जाए। आई जूनी होई गए, अबहीं एक्को जनी खेते में दिया खिनाई पारी। आ हम सबेरे ही उठ के गयन, कहेन कि आज के धान मंसूरिया तैयार भवा, कटावे सब जनी। आ कल तो सब जनी कहेन कि आज भैया दूजी भूखी है ना, आज भैया दूजी भूखी है। अब आज कौन दूजी भूखी है, एक्को जनी नहीं खेते में दिया खी पारी नहीं, हाँ, नहीं तो यही घर ही में खाए खाए बैठी है सब जनी। चली देखी तो का करती है, अबहीं तक कनी करी नहीं तीनों जनी। हमरे खेतवा में हो, हमरे खेतवा में मंसूरिया धान तैयार बा, कटाई की दाई जिज्जी पहुँची बाटी ना। हमरे खेतवा में हो, हमरे खेतवा में मंसूरिया धान तैयार बा, कटावई ताई जिज्जी पहुँची बाटी ना। हमरे खेतवा में हो, हमरे खेतवा में धानवा तैयार बा, कटावई ताई जिज्जी हमरे आई बाटी ना। हमरे खेतवा में हो, हमरे खेतवा में धानवा तैयार बा, कटावई ताई जिज्जी पहुँची बाटी ना। कहो तीनों नानी, यही घर में का करती है तीनों नानी बैठी के भिनसरही से? अबहीं ये तरह जून होई गए भाई, तू सब जनी बने खाए नाई भाई, खेते नाई निकरियो। अब मंसूरियो धान लड़ाई जात बा, बाहरी सरजू धान लड़ाई जात बा, का काटी फूकी ताप के धई दियो नानी। आ वैसे मंसूरिया तैयार बा, करी ताई नाई निकरत यहाँ। करिया मोटकी कहत रहे कलिया कि आज भैया दूजी आई भूखी बाटे ना, आज ना जाबे धान काटे, बिहान सबेरे ही से चलबे धान काटे। आ ये तरह जूनी होई गए भाई, तो सब यार नाई बाबा धान काटे, जून नाई है तीनों नानी का, यही घर में ठूसी ठूसी बैठी है। नीक नीक बने बने ठूस ले है यहाँ, आ यही खड़ी होई गाना गावत है तीनों नानी। करिया रखी नहीं है, तहो भतार काटी नाई जान परत, कहत रही हो कि अम्मा हो आज भूखी है, भैया दूजी भूखी है, आज भैया दूजी भूखी है, बिहान सबेरे ही चली जाबे खेतवा में, मारी ढकियल देबे, पिछारी देबे धनवा कुल। आ तो के नानी है, ठूसी ठूसी बैठी है तीनों जनी। हाँ, तो तीनों जनी है, यही मारी खड़ी होके सलाह बनावत यहाँ, गावत यहाँ, हमार बिटिया जाए धान कटावे, हाँ, नहीं तो अपने घरे धान काटत है, और यहाँ तोहरा धान काटे जाए हमार बिट्टी, हाँ, नहीं तो हमार बिट्टी धान फान काटे ना जाए, तोहरे तीनों जनी जाए के काटा। अरे अम्मा, तो का भवा, बड़की जिज्जी कटाई लेइहैं तो हमारे सब तो जाई थी अपने माई खेत धान कटावा जाए, पिटावा जाए, ओसवावा जाए। का भवा, बड़की जिज्जी आए हैं धान कटाई लेइहैं तो, हाँ, नहीं तो का छोड़ के हो गई हैं? ये ना कह दिया था बूढ़ा के, हाँ, नहीं तो। अल्लाह दावे के हुए तो कहिए, अइया का बोरिया लादी लिया, बिट्टी दुई बोरिया लादी लिया, और पाँच ठो दियबू? तब का करे, जब आवत हिन पाँच धोती अकेले दिया थी, तब का कहा थी ना तीन जनी दिए, तब का कहा थी ऊपर से कि कुछ सोना चांदी वाला दइ दिया, सब जनी हमरे बिटिया का आइ जात है। आ धना कटाई त कहा थी हमार बिटिया धान काटे ना जाए, धान काटे ना जाए, कभी ना धनवा के भत्ता खाए के मिला था, जौन के एक बरिया चाउर लदाइ दिया थी, दो दो बरिया लेके चली जात है। का कहतिया भतार काटो लाला, का कहतिया भतार काटो हो? देखा या ना खाए, जैसे हमारा बूढ़ा बन गया है। हाँ, देखतिया बहिनी, ए, धान का बिया लावे का हम पैसा दिए, खाद लावे का हम पैसा दिए, और जौन खेत जोता जावे का पैसा हम दिए, जौन मजूरी लगाए के धान बैठाए जावे का पैसा हम दिए, जौन निरवावा जाए मनई लगाए के पैसा बहिनी हम दिए। और हे, देखा हमरे तीनों नानी के बड़की मलकिन बन गया है, कहतिया कि चौरा लदाई के दइ दिया थी, और कपड़वा दइ दिया थी। अरे भाई, हमरे जोर जांगर भाई, भाई, दइ दिया था ना अपने बिटिया के जौन दइ दिया था। नानी तोहरे सब दइ दियबू। हमें तो ना आशा देखा दी कि हमरे बिटिया के तोहरे सब कपड़ा लत्ता दइ दियबू। आओ पानी पूछ लेबू, खाना पूछ लेबू। आ जब लग जिंदी है, तब लग हमार बिटिया आवती बा, तब लग दिया तो हैं, लिया तो हैं। और जब ना रहा तो देखा जाए। हाँ, नहीं तो तोहरे सब जनी तो जैसे आइया हो गया है। देखी बहिनी हमरे बूढ़ा के सब जनी, देखत गया? आए, देखा, राखी का आवे तब एक चार लेके जाए। धोती कपड़ा दिया जाए बहिनी, पैसा दिया जाए, काहे कि राखी बनाए हैं ना, का चीन्ह दिया, कुछ चीन्ह दिया। आ सब चीज दिया जात है। देखत यहाँ बहिनी दीदी, हमरे बूढ़ा कैसे कहत यहाँ, जैसे जान पड़त बा कि हमरे तक कुछ दिया भाई नहीं करी थी। इनके बिटिया कहा है, नहीं तो देखत यहाँ। अब कहो बहिनी दीदी, तोहरे सब जनी से कहा था, जौन वीडियो देखत यहाँ। आ जब मनसेधुआ कमाए कमाए पैसा दिया थे परदेसवा से, तो जब बूढ़े कुल पैसा धरा थी, तब बूढ़ा न देइए जोतैया, बैठुवैया और निरुवैया, तब और के दे दे? हमरे सब देबे, हमरे सब का जब पैसा ही नहीं मिला, तो जितना कमाए कमाए दिए थे, राम के कहती हैं, तीनों जने जितना कमाए के दिए थे पैसा, कुल हमारा बूढ़ा धरे रहा थी। बड़क के पेटी बा, वहीं बड़क के ताला लगाए रहा थी, अब वही में सब पैसा धरे रहा थी। अब तो अपने मन से हमरे सब की तरह देखत यहाँ कौन कौन कपड़ा दिया थी पहिरे का, हे, ऐसे पहिरी थी हमरे सब। बड़ी अच्छा पहिरी धोती जैसे पहिरे तो पहिरे इनका नहीं मिला, तो राम देखा थी ना बहिनी दीदी, हमरे सब वैसे तरसी तरसी रह जाई थी। अब कहो है अम्मा, आ जब हुआँ परदेसवा से सब जने पैसवा दिया थे, तो पैसवा तो तू ही धरा थी हो। कोई पैसवा तो तू ही धरे यहाँ बटोरे बटोरे। का कहे लाला की, का कहे? हो, देखा यही तो भैया हमार सासू जैसे बनी गई। हाँ, तो देखत या बहिनी दीदी। आ देखत या गाँव वाली बहिनी दीदी सब जनी। आए, जनम हम दिहान, पैदा हम किहान बहिनी, पियल बुकवा हम किहान, और पढ़ाएन लिखाएन हम इतना बड़ा किहान, और आज हमारा बेटा जाए के कमाए लागा पैसा तो इनका नानी के दे दिए हो, हमारा धरी पैसा इनका नानी के दे दी, तब तो हमका खाइन का ना दे है, खाई भी ना मार डारे हो, देखा इनके तीनों जनी के। भतार काटो नहीं के, देखी बहिनी कैसे कहती हैं। या बूढ़ा, आज बड़की जीजी धनवा कटा नहीं है तो का भवा, तैयार बाय धनवा, आई ही टाइम से, आई गई मौके से। आओ भैया दूध यही की ही, आओ वैसे धनवा तैयार बाटे, आज उठ के कटा नहीं है। आओ जरा खेतवा में खदिया दिया खेतिया बा जोतावा बा खेतवा, आलू बैठवा नहीं है, लहसुन बैठवा नहीं है। आओ 2 दिन 3 दिन रुकी जाइए तो ओकरे बाद जाती ना अपने जाइए है ये का, अपन काम करबे करी है। आ यही आई पहुंची हैं, कटा लिया 2 दिन तो वही लागे जाए। अरे मोरी माई रे माई, ई हमार भौजी भौजी हमार माई वाई कुल मिले काव करत यहाँ? अरे राम रे राम, का रे माई का आई यहाँ सब जने बटुरा है? हम तो जानी सब धान काटे गवा है, आ सब जने यही काव करत है बटुर के? अरे बड़की जीजी कुछ कहा ना, आ उहे हमरा सब कहत रहे हैं कि बड़की जीजी आई हैं, और खाना वाना खाए हैं, बहरी आनी है, वही सखी सहेली से मिलती हैं। आ तौला हमरे सब बर्तन कुर्तन माज लिए, कोयर वोयर काट लिए, अब लागे सब जनी जाए के काट दिया जाए, धनवा तैयार बाटे। आ बड़की जीजी 2 दिन रुकी जाइए, धनवा कटाई लइए, आ खेतवा जोतावा बा, खाली वाली खेतियावा रहा दीदी, आ खेतवा जोतावा बाटे, आ लोइया के बिया तैयार बाटे। का गवा की जीजी आलू बैठवा लइए, आ लहसुन बैठवा लइए, लहसुन वहसुन फोड़ के धरा बाटे। आ तबई लागे जाइए, 2 दिन 3 दिन रुकी जाइए जीजी, तबई लागे जाइए अपने घरे, आ यहू आर कराई दइए। अब आई पे जानी जीजी, अब आई पे बूढ़ा तब गाड़ी पारी यहाँ है। देखत यहाँ जीजी, हमरे सबसे लाड़ी पारी यहाँ है। कहूँ हमका गरियावत यहाँ, तो कहूँ ललकी गरियावत यहाँ, तो कहूँ दक्षिणाही गरियावत यहाँ। जीव का लाग गया है, राम दे जीजी कहती हैं। का रे माई, काहे का छठिया थी जब कुल भौजी निकरा थी? काहे का तो छठिया जाती माई? का कहती है बिट्टी, का कहती है? हम छठियाई थी, हम छठियाई थी, कहती है बिट्टी ते? हम का जानी कहाँ पगली नहीं के छठियाई थी। वो तो इन्होंने तीनों मिला कहती है, जीजी आई गई है, अब धान वान कटाई नहीं है, आलू बैठवा नहीं है, लहसुन बैठवा नहीं है, तो वही लागे जाइए। तो वह हम कहता है कि हमारी बिट्टी ना जाए धान वान काटे, हाँ, नहीं तो अपने घरे धान काटे, अब ये तोहरा धान काटे। अरे माई राम दे कहती हैं, हमरे तो धनवा काटे का माई सब जुबान रहा, जितना कुली काटी के पीटी डारन। और मंसूरिया एकदम तैयार बा काटे लायक, लइहा ना बाटे। और का कहती नहीं, खेते में आधा काटे है माई, और काटे के बाद हम होगा। हाँ, तो जाबे हम माई कहाँ, धनवा अपन जाई काटे कि हियाँ कटाई? देखू ललका जीजी, देखू, कहती है, बड़की जीजी कहती है कि जाबे हम अपन धनवा काटे कि हियाँ कटाउबे। आ लाद के ले जाए तई नहीं कहती कि तू दो बरिया, तीन तीन बरिया लादी लादी लेके जाई थी, खाई थी, गोले सी थी, बैठी के हुआँ, आ कटाई ले आई है मौके पर। हाँ, हम तो कहत हई ललकी दखिनाई कि बूढ़ा के हाथ गोड़ का जानी कहिया गिरे कि इनका मलिकई छूटे, अपने सब मलिकई पाओ। हाँ, नहीं तो मारे यहाँ बूढ़ा अपने सबका तीनों जनी का जीना हराम कर दे हैं। हाँ, नहीं तो खेते में जाए, चला जाए तो खेते में जाइए, बर्रा बर्रा लगाइए, अगर जाती। हाँ, तो करे जब अपने सबका का जनी का बूढ़ा फाई फाई करके मरी जाती हैं। जब नहीं करे जाती तो का जनी का मर फाई फाई करती हैं। हाँ, नहीं तो कहे, जिज्जी आए हैं, कटाई लेंगे, तो उन्हों कहती हैं, "नहीं ना कटाई है, नहीं ना कटाई है।" और अपना मर फाई फाई करके मरी जाती हैं, ना काटे जाती हैं और ना कुछ। हम तो कहा था ना जिज्जी, आ यहरी इनके दू जनी बतलाती हैं, वही चला अपने तीन जनी चला जाए, जाए खेते। चला, चला जाए, जाए काटे धान अपने सब, यही अपन बूढ़ा अपने बिटिया का बिदा उदा करी है, हाँ, नहीं तो। अपने जतना दिए कोई दे रही है, कुल धरे ना है, बटोर बटोर जौन सब कमाई कमाई दिया थे, कुल धरे ना है, अपन जौन मन के जौन दे है। हाँ, नहीं तो का जनी का अपने सब दिया जाए, जब कुल कमाई है, तीनों जने का नहीं बूढ़े धरे हैं बटोर के, अपन जौन मन के जौन दे है, चलिए अपने सब भाग चला जाए धान काटे। हाँ, हाँ, लड़की, चल अपने सब भाग चला जाए, चल। महतारी बिटिया जो लोग बतलाती हैं, चला बनाती हैं, चलो, चल अपने सब भाग चला जाए धान काटे। जल्दी, जल्दी आवे दखिनही लड़की, चल भाग चला जाए खेतवा का। हाँ, हाँ, बिट्टी जा, चली जा, जा। तोहरे जब धान काटे लायक तैयार बा, जा बिट्टी चली जा। जा अपन धान वान काटा, हियाँ कटिहैं तीन तीन जनिया है। यही घर में ठूसी ठूसी बैठी रहत ही। आओ, का करिहैं, कटिहैं ना तो, हाँ, नहीं तो। बिट्टी तू तैयार हुआ, जा चली जा। यही के मारे हम आई ना रहन, हम आई, हम कहन कि हमारे धान तैयार बाटे, और यही भैया आई जइहैं तो यही अपन पूजा पाठ कर लेबे, भैया हमारे चला जइहैं संझा के, और सबेरे अपन खाना पीना बनाए के चली जाबे धान काटे। तो माई कहिन तो कहिस कि नाही, तोहरे भैया के बहुत जोर गोड़ पिरात बाटे, साइकिलिए न चलाए पइहैं। चली आवा बहिनी, यही भैया दूज कइ लिया। अच्छा लाओ माई हमार, जवन दिए हुए का हुए तवन लाओ निकाल, हम लइके जाई, जाई, का कहत ही नी, नहीं तो हमरे के दारा अब्बे स्कूलवा से अइहैं, चला गा होइहैं पढ़े, स्कूलवा से अब्बे अइहैं, अब्बे कुल के बलाई के लइके जाबे धनवा काटे माई, लाओ दे जवन दिए का हुए। काव दियाई बिट्टी, काव लइके जाबू? गोहूँ लइ जाबू कि चाउर लइ जाबू? काव काव लइके जवइया हयू बिट्टी? जवन जवन लइके जाऊ, उहे उहे दइ दियाई। जा माई, तहूँ जैसी है। अरे माई, हमरी ताई साड़ी वाड़ी ना लइके धरे हईस। जा माई, हाँ तो जानी कि हमार माई हमरी ताई साड़ी लइके धरे हुए, हमरी ताई हमार माई का कहत ही काने वाने मा के लइके धरे हुए, बढ़िया नीक नीक खरीद के धरे हुए। भैया पैसा कमाई कमाई दिया, ढेर के पैसा धरे रहा है माई हमार। तो कुछ ना ले माई हमरी ताई। अरे ले आई बिट्टी, ले आई तोहरी ताई, लावत है ना। जानी बिट्टी, तीनों भौजी तोहारी जवनी है ना, वही घरे में बैठ के, वही घरे में खड़ी होई के तीनों जनी, ठूसी ठूसी बनाई, बनाई बनाई, खाए खाए, तब के वही घरे में खड़ी होई होई सब जनी सलाह बनावत रही कि बड़की जिज्जी आए हैं, चला धान कटवाई लिया जाए, आलू बैठवाई लिया जाए, लहसुन बैठवाई लिया जाए। आ जाने बिट्टी, आ हम सुने ना, एकदम हम जारी गया ना, एकदम हमारे इतना जोर पितकुआ बलाग बिट्टी, इतना जोर पितकुआ बलाग, तीनों मिला से लाड़ी पारे ना हम। भले लानी परे माई, भले लानी परे। जा हमसे कहबो करतीन तीनों भौजी धनवा कटावे का माई जाने, हम कटाई थी बटाई थी ना, हमरे खुदे धान तैयार बा, जाई अपना धान काटी की हियाँ, इनके सबके धान काटी, तीन तीन जनी आई तो है माई, हम तो अकेले हैं, तबो गिर के तारा लइके अपन जुटी रही थी, काट दिए थी, काव करी माई। हाँ, हाँ, ले ले बेटी, हे अपना साड़ी धरे है, ये तोहरी ताई ले आए है, पायल ले आए है, और का कहती हार ले आए हैं, और ये हिम चुनरी बाटे, और ये हिम चूड़ा बाटे, और ना एक बोरा गोहूँ ले लिया, और जानी बेटी, और जाई चौरो ले आई एक बोरिया। हाँ रे बेटी, एक बोरिया चाउर ले लिया, एक बोरिया गोहूँ ले लिया, और साड़ी ले लिया, और ये हमा के कुलिया का सामान ले लिया, और जाई पैसा ले आई, दे दिया कुछ। अब करिया माई, अपने नतिया और नतिनियन ताई मीठा उठा नाई धरे है, तो फल वाला नाई धरे है लाई के। अब जावे तो तोहार नतिया और नतिनिया दौड़िए कहिए कि, "मम्मी आए गे नानी कुछ दे हुए खाए वाला, मम्मी आए गे नानी कुछ दे हुए खाए वाला।" हाँ, ये बिट्टी हम कुली धरे है तोहरी ताई, अपने नतिया नतिनिया की ताई हम कुली ले आई के धरे है ना बिट्टी, काहे तू ज्यादा परेशानी होती है, हम लाई दिए थी है ना। हाँ, ले ले बिट्टी, ले, ये अपना फला ले आई के धरे रहे हैं अपने नतिया नतिनिया की ताई। हाँ, ले ले बिट्टी, रुपया वाला ले, आओ, जल्दी जल्दी सब भाई के जुहाई के बांध के इकट्ठा करा, लेके जा बिट्टी। हमार माई इतना सामान हमका दे दी, और वही तीनों भौजी बाकी नहीं आए, माई सब काव दे हैं, कैसे लेके जावा हम कुल इतना हमार माई दे दे बाटे, हमार माई लेकिन हमका बहुत महात है, बहुत महात हमार माई। या बिट्टी, एक ठी बैग लाया, यही बैगवा में सड़िया और पैसवा और फला वही बैगवा में धई लिया और दोनों बरिया वाला दे लिया, हालांकि अपना चली जा। बैगवा बारे माई, ला, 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 बैगवा ले आ, तब तो ठिकाई जाए। अरे माई, इतना तो ही नहीं रखा ला दी रे, तो जमाना तीनों भौजी दे ये वका कैसे लेके जाब? अरे बिट्टी जाने, तुम्हारा तीनों भौजी चली गई है धान काटे, और तई इतना लेके जा, चली जा, जा चली जा, और फिर कुछ दिन के बाद आई तो अपने तीनों भौजी से लेके जायू। हाँ, नहीं तो तोला के जान तारा भैया तीनों जने आए रहे। ठीक बाय माई, तब हम जात हन। बाय बाय, टाटा। देखियो बहिनी दीदी, हमरे तीनों पतोहिया का देखियो। आ जानिन कि अब्बे इनका बिटिया जाए अपने ससुरे त कुछ दिए लिए के परे। अब वही के मारे तीनों मिला खेते का भागी गई ने बहिनी, तीनों मिला खेते का भागी गई। आ भागी गई त भाग गई ने, नहीं त अबही त हमरे घर दुआर आटे सब कुल। आ जवन हमार मन कहे तवन हम अपने बिटिया का दे दिया भाई। हाँ, हमार हाथ पकड़ लेई है। हाँ तो ये बहिनी दीदी, आ जैसे हमार माई बाटे, जब जब आई थी देखती है, हमार माई हमका लदाई दिया था एकदम। राम देखाती है ना बहिनी दीदी, चाहे जब आई हमार माई हमका लदाई दिया था, हम गरुआ तो गरुआ चली जाई थी। हाँ तो भगवान भगवती माई ऐसे सबके माई, ऐसे सबके माई रहे, ऐसे सबके माई रहे, सब ऐसे नैहरे से लदी लदी जाए ससुरारी का लई ले। माई बनल रहे। हाँ, हाँ, माई हमरो अइसन बनल रहे, जब जब आई नैहर हमका दियत रहे, जब जब आई नैहर हमका अइसे दियत रहे। राम दे कहत हन, हमार भाई हमारा एतना ध्यान रखत है, एतना ध्यान रखत है। जब जानत है कि हमार बिटिया आवे वाली बा, हमार माई अनियगन का चीज लाए लाए धरे रहत है, अनियगन का चीज लाए लाए धरे रहत। देखत यहाँ हे एक बोरा गेहूं लदाई दिहिस, एक बोरिया चाउर लदाई दिहिस, हे देखत यहाँ पूरा बैगवा भर के साड़ी लदाई देहे बा। और हे देखत हा, हे एतना कुल्ले त फल फूल हमार माई हमका दई देहे बा, हमरे गेर गेदहरा की ताईं। आ हे देखत हा बहिनी, देखत हा हे भौजी, काकी देखत हा, हे एतना कुल्ले त हमार माई हमका चूड़ा और हार और चुनरी और पायल और शीशा, कंघी, लिपस्टिक, लाली, काजर कुल दई देहे बा। मेकअपवा वाला सामान हमार माई खरीद लाई बा हमरी ताईं। हाँ, आई तो अबहीं हमें कौन चिंता ही बाटे, हाँ, जब लग हमार माई जिंदी बा, तब लग जान लिया हम जिंदाबाद। हाँ, नहीं तो सब चीज हमार माई वैसे दिया थी बा। अरे बिट्टी, अरे पैदल जाऊ, अरे अब जब हाईवे पर जाऊ तो आपन सवारी कैली हुला के लइके ना जाऊ, नहीं तो तोहार घटाई मटाई टूट जाए। हाँ, नहीं तो के बलाई ले हो तू गवैया का गाड़ी लइके आई होते, अब लाद लेते, भुर्र से लइके चला जाते। अब पैदल जाती है, अब हुआँ सवारी करबू, आ सवारी कैले है बिट्टी, नहीं तो कहाँ पैदल जाई? पैसा हमारा पैसा वैसा दे दिए है। हाँ, हाँ, ठीक है भाई, ठीक है बात है। अब हम वही सवारी कैलिए बनाए तो माई हमार गरुआ जावा जाता जाता घर तक का। माई हमरा ऐसे हरदम बनल रहे, माई हमरा ऐसन हरदम बनल रहे, जब जब आई हम, हमका ऐसे दियत रहे, जब जब आई हम, हमका ऐसे दियत रहे। जा, जा बिट्टी, जा, जा। आए, सवारी आई गई हुए, लागी हुए वही चौराहा पर सवारी। जा। आ नहीं तो बेटी न मिला, आई गई है, तार भौजइया तो कहिए, "हे देखा कुली बूढ़ा दई दीन उठाई के।" हाँ माई, हम जाती हैं, चिंता ना करते, हम जाती हैं। अरे मोरी माई रे माई, हे देखा, धनवा कटावे के कहन त बूढ़ा मार एकदम जर के अंगारा भई। हे देखत या बहिनी दीदी, तोहरे सब जनी देख लिए जे वीडियो देखत हुआ, देखत या एक आखर कहन चले बड़की जीजी धनवा कटाई लिए, अब ये क्यों बूढ़ा के सगरिया आवे लागिन हमारे तीनों मिला का। अहे देखा बूढ़ा अपन बिटिया भी करत है बहिनी, देखत या, हे देखा। अब देखत या बहिनी दीदी, जैसे जानी बरतवा हुआ हमारे तीनों जनी के गेरा गेरा ना है खाए पिए वाला, देखत हा बूढ़ा हमारे के सलाह दाई दी। अरे वैसे हमार नंदिया बड़ी हाई है बहिनी, बड़ी हाई है, देखत या के सलाह दिले है। हमें दूसर नंदी हुआ त कहत कि हम लइके जाई ना पाऊ, देखत या बहिनी, देखत या बहिनी दीदी के सलाह दिले है। अरे हे देखा, अगर हथवा में पकड़े हैं, कन्हवा पर धरे हैं, कन्हवा पर बोरिया धरे हैं, ओकरे ऊपर फिन धइले हैं। अब देखत या बहिनी मुड़वा पे एक बोरा लादे हैं, फिर वहू के ऊपर लाद ले हैं। अरे मरी माई रे माई, ये लगता जान दिया, टरियन फुयल जा, टरियन फुयल जात है, टरियन केतना हमार नंदी वैसे है। हाँ, नहीं तो। हमरो माई ऐसे जिंदगी भर जियत रहे, हाँ, हाँ, जियत रहे, जब जब आई नैहर, माई हमका हरदम दियत रहे, जब जब आई नैहर, माई हमका ऐसे दियत रहे। यही में हमरे सब चैत लागे, चाहे कुआर लागे, तीनों जनी रीति का चीटी हो जाई थी। आए, धान बियरन निछोड़े, ओकरे बाद ओका निरावे बियरन, ओकरे बाद बियरन उखाड़े बहिनी, ओकरे बाद बियरन बैठावे बहिनी, ओका तौके ओकरे बाद धान जाए निरावे, तौके धान तैयार हुए, धान काटे, धान पीटे, धान दरावे, ओकरे बाद धरे बहिनी, ये खटिया बूढ़ा लादी लादी दई दियत हैं। राम देखा दिया ना, बहिनी दीदी, जब चैत लागी जात है, वही में दौड़ के सरसों काटा, दौड़ के गेहूं काटा, दौड़ के मटरी काटा, दौड़ के चना काटा, वही में जीव के नरक हो जात है। और ये, अब कहूँ आए रहे, कह दिए, "जीजी चलो, ये करा लिए," तो जीजी तो बाकी नहीं रहा थी, नहीं बहिनी, अब बूढ़ा हमारी जवानी है, अब बूढ़ा हमारे एकदम डर के अंगारा हो जाती, नहीं जाई, नहीं दियती। अगर जब जीजी कहबो करे, "चला करा आई," तो बूढ़ा हमारे हिरगी समा जाए दियती, खेते हिरगी समा जाए दियती। और ये की नहीं देखत, यहाँ के सला दाई गए हैं, और अगवा लादे हैं, पछवा लादे हैं, कन्हो पर लादे हैं, मुड़ो पर लादे हैं। अरे पाई होती तब घरे लाद लेती बहिनी, छोड़ती ना। बहुत लालची है, बहुत हाही है हमार नंदी। हाँ तो बहिनी दीदी जाए दिया, लाई जाए दिया, खाए पिए दिया। भाई हमारे तो खाए पी ली ना, वो तो काव खाए के पाउती, काव लादी के लेके जाती है। नहीं तो भगवान ऐसे हमारे यहाँ पे रहे, ऐसे लादी लादी लेके जाती रहे, ऐसे भगवान हमारे हज हज के रहे, ऐसे हमार नंदी ऐसे लादी लादी लेके जावा करे। चुकाई ना कही हो। हाँ तो भैया, बहिनी, दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ तो वही भैया, बहिनी, दीदी के वीडियो देखा तो वीडियो का हमारे लाइक करा और चैनल का सब्सक्राइब करा और जो लाल लाल घंटी का दब दब करिए कह दिया। और जय राम जी की, जय राम जी की।